अरे बनवारी भैया, हम कहत ही, हमार बोकरी चोराए हो तो दइ दे। अरे यार, हम बोकरी तोहार नाहीं लिए ही, चिल्लाइ चिल्लाइ कहत ही। हाँ। अरे तब कलुआ तैं लिए होबे। अरे यार सुखे काका, हम ना लिए ही। हाँ, नहीं गोली चल जाई, जब कह दिया। अरे तू ही दुनो जने चोर हा पूरे गाँव, तू ही दुनो जने लिए होबे हमार बोकरी। ऐसा है, अबे टाइम बा, बताई दो। हाँ, नहीं चलत ही प्रधान लगे। हाँ, सारी शिकायत हुई, दुनो जने फंसबे। हाँ, हम कुछ नहीं जाने, हमरे बोकरी का पैसा देव। हाँ। अरे यार, चोर चोर कह के तू ठप्पा लगाई दिया हमरे जिंदगी पे। हाँ, अरे का सबूत है कि हम तोहार बोकरी चुराए? हाँ। अरे यार, वही बगियो में तो बांधे रहे। हाँ। अरे यार, तो हम समोसा खाए चला गए, अब तोहार बकरी के लेके तो हम का जानी? अरे तब बनवरिये रहन। अरे यार, हम पेशाब करे चला गए, तब भरे में बकरी गायब होइ गई। हाँ, रहे तो तहिन ना। हाँ, हाँ, सुखे काका। ऐसा है, जब दुनो जने खसक गए रहे बकरी लगे, बकरी के लगे रहन सुखे काका। हमका तो ऐसे लागत ना कि सुखवे बोकरी बेच देहे आपन। हाँ, हम दुनो लोग के चोरी लगा दे। कलुआ, सही सही बताओ, सही तो नहीं लइ गए? ए यार, चोर, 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 एक बार गलती होइ गई तो लोग ठप्पा लगा दिया। चला, जहाँ चले को चला। हाँ, गंगा गौरैया उठावा, सोना उठावा, जल उठावा, चाहे जौन करवा, हम इनकर बकरी नहीं चुराए। ए बड़के पापा, तू लइ गया हो तो बता दे यार, काहे बरे हमका घसीटता है? अरे यार, हम नहीं लइ गए, तीन बार कह दिया ना, हम नहीं लइ गए। हाँ, तै लइ गए हो तो बात अलग है। हाँ, तोरे आजकल खर्चा भारी बाटे। हाँ, बेच के गर्लफ्रेंड के तो कौनो दिहे होबे, और का, नवरात्रि आवत बाटे। अरे कलुआ, लिहो बताए दे, नहीं चलत है प्रधान के यहाँ, पंचायत होई। हाँ, हाँ, कल्लू बताए दे। अरे यार, कहत ही ना, खोपड़ी मत गरमाओ, नहीं तो दुनो जने के गोली मार के जेल चला जा। गोली मारा चाहे जौन, पैसा चाहे हमरे बकरी के। चाहे चला प्रधान लगे, चला। अरे यार, तो चलता ना, का हम डेरात है का? जब करे नहीं है तो का डेराए के? चला, चला, प्रधान लगे चला, चाहे प्रधान लगे, मंत्री लगे चला, हम कुछ नहीं जाने। चला, डेरात है का? चला। हाँ, हाँ, चला, हम कुछ ना जाने, हमका बकरी के पैसा चाही। अरे यार, जब करे नहीं है तो डरे का है? चला। चला, चला, प्रधान लगे चलो, फैसला वहीं होई। चला, वह प्रधान बैठा, चला, चला, फैसला होई। प्रधान जी, अरे प्रधान जी। अरे, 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 प्रधान जी के मार डउबा का? हटो, हटो, हटो। अरे यार मंगरू, भाला चलाओ, नहीं मार देही प्रधान जी के। ए, उठो, उठो, उठो। अरे यार, दूर हटा, दूर हटा। अरे, समस्या क्या है जो तू लोग कपरवे भारान पड़त है? बताओ एक एक कह के। अरे प्रधान जी, जौन ई सुखवा है ना, बकरी की चोरी लगावत बा, हमका लगावत बा। अरे प्रधान जी, ये दुनो जने मिलके हमार बकरी बेच डाएन। हाँ, आप हमारे साथे न्याय करें और हमरे बकरी के पैसा देवावें। पैसा है, पहले तू लोग बैठा जा। ए, कहाँ बैठ जा? तोहरे मुड़वा बैठे का? कुर्सी उर्सी तो है नहीं बा। ए, प्रधान के दुआरे आया, हाँ, बराते में नहीं आया, भूमि बैठो। ए, देश आजाद होइ गया बा, समझे कि नहीं? और हम लोग जनता है, हम लोग चुने हैं प्रधान के इनका, हाँ? कुर्सी दे तब बैठब, नहीं तो खड़े रहबे। भूमि काहे बैठी? हाँ, हाँ, ठीक है, बताओ समस्या का है? प्रधान जी, हाथ जोड़ के आपसे विनम्र निवेदन है कि हमार सुने, हमका न्याय दी। बहुत आशा लेके आए रहे आपके पास। अरे लेकिन हियाँ कौनो आशा उशा दिखाता ही नहीं बा। अरे उम्मीद पे दुनिया टिकी है। हाँ तो लई आवा, वो प्रधानो जी वही टिक जाए। अरे प्रधान जी, हमार बात सुने, विनती सुने बस, और फैसला करें। हमार बोकरी ए दुनो जने मिल के बेच डाए हैं। हाँ, और हमरे बोकरी के पैसा देवावा। हाँ, हम कुछ नहीं जानित, ये दुनो मिल के बेचे हैं। अरे नहीं प्रधान जी, ई झूठ बोलत बा, हम नहीं चोराए, ई कलुआ चोराए होई। नहीं प्रधान जी, हम बिल्कुल नहीं चोराए, जबकि हम एन बोकरी चरावत रहन, बांधे रहन बगिया में, हम गए तो हमरे बड़का पप्पा रहन, सुखे काका रहन। हाँ। एकरे मतलब ये दुनो जने में से एक जने बोकरी चोराए हैं। अरे नाही प्रधान जी, जब हम गए पेशाब करे तब सुखे बन रहन बोकरी के लगे बगिया में, जब आए तो बोकरी गायब रही, नहु गायब रहन। एकर मतलब है सुखे अपन बोकरी बेच के गायब होइ गयन। अरे नाही प्रधान जी, हम चला गए रहे पानी पिए, जब आए तो ये दुनो जन रहन, बोकरी नाही रही। हमका बोकरी के पैसा देवावा। अरे यार, ऐसे तो समझे नहीं आवत कौन चोर है। अरे मंगरू, कौनो जुगाड़ लगावा। अरे प्रधान जी, एक जुगाड़ है, पुराना वाला आइडिया, अगर कहा तो लगाई जुगाड़। हाँ, हाँ, ठीक है, नहीं ऐसे यार प्रधान के नाम खराब होइ जाई, पता ही नहीं चली चोर कौन है। ठीक बा, व्यवस्था करत ही। अरे तीनों जने सुनत जा ध्यान से, ऐसा है कल आवत जा, कल 7 बजे सुबेरे फैसला होई। हाँ, चोर पकड़ा जाई। तो हम तो जनते रहे चोर के आए, हम खाली हमका नाम बदनाम है बस। अरे तू ही मिला दुनो जने, हाँ, हाँ, दुनो जने फैसला कर के देवा हमरे बोकरी के पैसा। अरे मार होइ जाई मार, समझा कि नहीं? ए, प्रधान के दुआरे मारपीट मत करत जा, जा कल आया, जा। का बताए, प्रधान निचकान बाटे, ऐसा केस I गा कि सॉल्व ही नहीं होत बाटे। अब गा बा मंगरुआ, देखी कुछ होइ जाए तो ठीक बा। बताओ वाला, बोकरी पता नहीं के चोराए सोकर, और इल्जाम हमरे ऊपर लगावत बा। अगर कल अगर प्रधान के सामने सच ना भवा, तो कहत ही हमही लोग के चोर ठहराए देही। हाँ, कैसे होई? का बताई, एको कामे नहीं होत बाटे, प्रधानो परेशान, हमहू परेशान। के चोर है पता लगावे बरे भेजे हैं, हमहू है हियाँ हेरत ही सबके, देखी का होत बा। अरे ओ बनवारी भैया। अरे का है मंगरू भैया? अरे बड़ा टेंशन में है। अरे यार काहे ना रही, अरे झूठ मूठ के फंसावत हैं यार हमका लोगन के, का बताई। और हम लोग ये सब काम करे नहीं है, बल्कि उनकर बकरी देखते ही रहे, कहूँ जात रहे त, हाँ, खियावत पियावत रहे, पानी पियावत रहे, हाँ, तब हम चोराए नहीं सकत रहे? अरे उ सब ठीक बा, प्रधान जात है अंडा कटावे। का? अरे भैया कटाई देतन, हमका का पड़ी, जब हम करेन नहीं है तो का करी? हाँ ठीक बा, चली थी, सुबेरे आ जाए। चला भैया सुबेरे अउबे और का। हे भगवान, देखा ता के चोर है, फरियाया। अरे का हो सुखे? का हुआ भैया? अरे प्रधान का कहन, हमरे बोकरिया के पैसवा मिली? अरे हाँ हाँ मिली, जे तोहार बोकरी चोराए होई उ पकड़ जाई, चोर पकड़ा गवा बा। अरे भैया लियाओ, हमरे बोकरिया के पैसवा दे दे 20,000। ए, 20,000 ऐसे ना मिल जाई, जात है प्रधान जी अंडा कटावे। हाँ, अरे अरे अंडा कटावे जरूरी बा का? अरे जब चोर पकड़ गवा बा, सब करमट करे का जरूरी बा? जाए दे, सब छोड़ा, हमार पैसवा देवा दे बोकरिया के बस। सुबेरे आवा प्रधान किहाँ। हाँ, अरे हरे, ई का बवाल होइ गया? चला सुबेरे देखा जाए। कल्लू, ए कल्लू। हाँ बोला मंगरू चाचा। अरे भैया चोर पकड़ गवा। अरे वाह चाचा, अच्छी बात है पकड़ गवा। हाँ, के आए? अरे के आहे पता चली, सुबेरे 7 बजे आवा पंचायती में प्रधान जी के दुआरे। हे भगवान, सुन ले, देखा था ना तोहरे घरे देर बा अंधेर नहीं बा। हाँ, आखिर असली चोर पकड़ा गवा, हमरे लोग के बदनाम करे हैं। अरे हम चलत है, सुबेरे जल्दी आ जाए। अरे जब हम चोरी करे नहीं है, कहाँ से पकड़ा जावे? चलो। अरे प्रधान जी, पता लगा चोर के है? अरे हाँ यार, पता है, चोर तो ही दोनों जने है ही है, और के होए गाँव में? मार हो जाए मार। देख ला प्रधान जी, डेरवावत हैं। ए, तू दोनों जने चुप हो जा, पता चल गया चोर के है, के बकरी चुराए बनकर। अरे पता चलेंगा हो, ये दोनों जने चुराए के एक मिला और के। मार हो जाए मार, हमका कहता हूँ। अरे हम जिन क्या है ना, ठीक होई ना। अरे तू ही दोनों जने मशहूर ही है पूरे गाँव में चोरी चकारी करे बरे। ए, ए, सुना, प्रधान के दुआरे हियाँ महाभारत जिन करा, कुरुक्षेत्र मत बनावा, समझा कि नहीं? हाँ, लड़ाई जिन करा, फैसला होत बना। अरे यार, तू दोनों जने इधर बैठा था कि भाला निकाली? प्रधान के दुआरे झगड़ा मत करा, नहीं पुलिस बुला ले। पता चल गया के बकरी चोरा रहा। अरे यार, तो जल्दी बतावा, हम लोग जाई। हाँ, हाँ, जल्दी बतावा। अरे, ये दोनों मिला है ना, और के होई? हमार बकरी के पैसा देवावा बस, हम कुछ नहीं जाने। देखा, गाँव में पता लगाए, सब कुछ पता लगाए के अनुसार ई पता चला है कि सुखे के बकरी जौन है, कल्लू बनवारी चोराए हैं। अरे प्रधान जी, ऐसे कहा था काहे? अरे कौन सबूत है, कौन गवाह है? अरे गवाह हम हई ना। अरे यार, तोहार तो हैरान बाटे, और केहू तोहरे अलावा केहू गवाही दे, ओका माना जात गवाही। ये झूठा इल्जाम है, बर्दाश्त होई ना। प्रधान जी, चोरी तो साबित होइ गई बा, फटाफट अब हमार 20,000 रुपया देवाई दे बकरी के, अब हम जाई। 20,000? काहे, बकरी ना चाही का? अरे नाही प्रधान जी, जब बकरिया बेचिन डाए यहाँ, बकरिया थोड़ी वापस आई, पैसवा देवाई दे बस, हम चले। बाकी अब इनका लोग के का कही, माफ कर देबे। अरे यार, ऐसे कैसे माफ कर देबे? जब चोरी करे हैं तो इनका सब सजा होई, और का? ऐसा है, इन लोग बकरी ले आए के दें जहाँ से बेचे होए, और इन लोगन के दोनों जने के गाँव के बहरे निकाला जात बा। गाँव के प्रधान होए के नाते ई प्रधान बोलत हन कि तू दोनों जने कम से कम 2 महीना गाँव के बहरे रहा। ई गलत है प्रधान जी, बिना ठोस सबूत के हम लोगन के दोषी ठहरावा गवा बा। वोट में देख ले हा। अब अपने जाबा तक के धक्का मार के निकाले पड़ी। जा 2 महीना गाँव के बहरे रहा। हाँ। चल कल्लू बेटवा, बिना कुछ करे हम लोग जाते हैं अब की बार। हमका लगा कि तू ही करे, तोहरे साथे हमहू भोगे पड़त बा। अरे प्रधान जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। आप अगले 15-20 साल तक जब तक जिए, आप ही प्रधान रहें, हमरे साथे न्याय करें। बहुत बढ़िया प्रधान हैं, आपके बहुत बहुत धन्यवाद। अरे सुखे भैया, अरे के हो? अरे 3 दिन पहले जौन कहत है बकरिया बेचे रहे ना, अरे वो यार लई गए रहे, बान्हे रहे, तोराए के भाग गया। तोहरे घरे आई होई, जेकर चौआ रहा तो वहीं आवत है। आई बा कि और कहूँ गई? कब से हेरत ही यार, परेशान होइ गए। अरे, अरे, अरे रहीम चचा, ई का बात बकवास करत है? अरे यार सुखे भैया, सही कहत है बेटवा, जौन लई गए रहे तोहार बकरिया ना, अरे यार तोराए के भाग गया यहाँ, का बताई। हाँ। बतावा ला, हमका लोग के दोषी ठहराए देहन, चोर बनाए देहन, जबकि बकरी बेचे रहन इनके हाथे। प्रधान जी, का होत बा? ए, चिकवा के धर लिया। ऐसा है, सुखे के पकड़ो, सुखे के पकड़ो फटाफट। अच्छा, ये बताओ, कैसे बकरी रही ये बेचेन है? ए प्रधान जी, सुखे कलिया रात की 8 बजे, हाँ, दू ठी बकरी बेचेन, एक ठो करिया रही, एक ठो उज्जर मोट मोट रही है। हाँ, हाँ प्रधान जी, वही बकरी है, जौने बकरी बरे चोरी लगावत है हमका। अरे प्रधान जी, जौन सजा हम लोगन के देत रहे ना, वही सजा सुखवा के दे। हाँ, सजा सबके लिए बराबर बा। हाँ, हमका लोग के गलत फंसाएन, ओकरे नाते एक सजा और दे इनका, दंड उचित हो चाही। ये हमार पटीदार हैं, पड़ोसी हैं, हाँ, घरे रिश्तेदारी के जैसा बेहो करी थी, तब हम लोगन के पीछे में छुरी भोंके नहीं। इनके साथे जौन करा तौन सही बा। हाँ, हाँ, और नहीं तो का। ऐसा है, प्रधान के अब ई ऑर्डर है कि जौन कल्लू और सुखे के सजा भई रही, उहे सजा अब सुखे को होई। और हाँ, झूठे केस में फंसावे के जुर्म में इनका 6 महीना होई और 20-20 हजार, 20 हजार रुपया में 10-10 हजार दुन्नो जने के बांटे, ई जुर्माना है। अरे प्रधान जी, माफ करें, लालच में आइ गए रहे और कुछ नहीं। प्रधान के पंचायत समाप्त भवा, प्रधान के फैसला अटल है। अब अपने अपने घरे जात जा। चलो, चलो। बताओ, गांव में ऐसा ऐसा लोग हैं, केहू भी गलत काम में फंसाई देते हैं बेगुनाहों के। सही समय पे चिकवा ना आए हो तो दोनों जने फंस जाते हैं।